जनी क तिसरकई जनी क साथे ना। मजा आइगा, ढूंढत जा पूरी दुपहरी में सब कहूँ। अवधि हम आराम फरमाई। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। कलुआ के बप्पा पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। बढ़िया बढ़िया हवा चलत, तब नींद आवे लागत। अंघई आवत, लाव एक दुइ झोंका सोए लई। बता बता भला, पूरी दुपहरी भर परेशान कइ रही हमका सबका। अपना बढ़िया बेग तरे धरे अपने खोपड़ी के खर्राहटा लिए रही। यही का त आज हम भदरई उतारी थे। नहीं सासू अम्मा, तुमका मारे के जरूरत नहीं ना, ये हमार शिकार हुआ है, का त हम बताई था। देख लिया बड़की जिज्जी, पूरी दुपहरी भर परेशान करिस हमका सबका, हैं? नैहरे न जाए का मिले। अब बता भला अपना खर्रे लिए कैसे सोए रही? ए रे, अपन बैग उठा लइके जा बे, टाइम है, निकल जा। का करे के जाई सासू अम्मा, पेरी वेरी घुमाई गए, नाच पेखना होई गा, तो का खाली रसगुल्ला चाटे जाई? इनका हम आज भद्दरा उतारब, नैहरे ना जाब। अरे मंझली, ई काहे करत मारिस ना रे? मानित कि वैसे गलती भय है, आए, लेकिन मारिस ना सासू अम्मा, रोको। का करे वही तनका ये कामे करिस घुघुट्टा ही आज, बताओ, एका नैहरे जाए का दिन रहा है, आए, बुआ आए रही, भतीजे का बरही में जाता रही, आए, नकटी कहूँ के, मर मारी के मर भद्दा भद्दा। ए रहे दे मंझली, तोरे हाथ जोड़िस मारिस ना। बड़की जिज्जी, आज हमरे बीच में बोले तुमका कौनो जरूरत नहीं। अरे दादा, दादा, कउनिया है, हम कोहरा मारी, आँख वाँख फोड़ डारी सी। इका नहीं देखात कि हम सोई तो रहे ना। देख, परसन तापिन, देख, आँख फैला के को सामने खड़ा है। तोर यमराज खड़ा, यमराज। अरे दादा, भाई कटा जूझी। हरामखोर का, पूरी दुपहरी भर नचनी नाच नचाई दी सी हमका सबका। आराम से आई खर्राटा लइके सोए रही, बेग वेग परी लइके हमारे। नौटंकी करे है, बता भला नैहरे न जाए दी सी। आ तो लइले दूसर का यो आँखी फोरी था। अरे नाई मंझली जिज्जी, हमका माफ कर दियो, गलती होई गई हमसे, गलती। जा नैहरे चली जाओ, दूसर की आँख तो ना फोरो कम से कम। अब का जाई घुघुट्टा हुआँ पतरी चाटे जाई, हाँ? पेरी घुमाए गए, नाच पेखना होई गवा, बरही होई गए, हमार छोटी बहिन सब कर दी सी, तो का जाई हुआँ पतरी चाटे? फोन पर फोन, फोन पर फोन आए गए हमें नैहरे का। का जवाब दई कि हमार देवरानी यहाँ कलाकारी दिखाए हैं? माफ कर दियो। मार इनका घुघुट्टा है कि कमोंगरी और मार सुधा पर जाए।